हे रिया के पापा, हम तुमसे एक बात कहा चाहित है। अरे कहा ना, का बात यह है? हम या कहत रहिन कि अपने रिया का कब से हम सब कतने जगह दिखाए डाइन, लेकिन ये जौन मुँहे में बीमारी है, ये नीक नहीं हुआ चाहते। और हम सोचित है मनइन के घर में सबके हियाँ नवरात्रि में कन्या खवावत ही, अपने सबके कबो कन्या अन्या नहीं खवाई जाती। और अब के हमार बहुते मन है कन्या खवाई दिए, शायद यह माता रानी चाहिए तो हमरे बिटिया का नीक कइ दीहैं। इतने डॉक्टर से दिखाए डाइन, केहू के माने केहू बिटिया के हमरे ठीक नहीं कइ पाइस। होइ सकत है माता रानी कन्या खवाए से हमार बिटिया ठीक होइ जाए। या कौन यार पट्टी पढ़ावत है? जरूर कहि के कौनो पट्टी पढ़ावे में जुटी है। अरे तो जो तुम्हार पूर मन है या सब करे के, तो अबे तक नवरात चलत रहा, अपन खवाए देहे होतू, और अब तो नवरातो बीत गवा। कौनो बात नहीं, नवरात बीत गवा तो का भई, अबे खवाए दी, आज जाई कन्या गिन आई, अपन सारा सामान लाए दिया, कल खवाए देबे। अच्छा, यह के मतलब बिटिया ठीक करे के प्लान चल रहा है। मुला हम तुम्हरे बिटिया ठीक ना हुए दियब, चाहे जौन होइ जाई। बड़ी चालाक यहाँ, कन्या खवाए के बिटिया ठीक करिहें। वहू में हमरे मनई कमाही लागे, इनके मनई तो एको पैसा कमात है नहीं। अब इन हमरे मनई निकाल के दे दे, पैसा पकड़ाए दे, हमरे मारे दिए पावे आज, आज हम दिए दी थे। जौन जबै हुआ तबै निकाल के 2-2 हजार वाली नोट पकड़ाए दिए थी ना। कहू अहै पैसा वैसा कुछ धरे हुआ दइ दिया यार, हम तो जौन पाए रहिन है छोटके भाई का लगाए दीन पढ़ाई के बरे का, फोन करे रहे भैया फीस चाही तो हम हुआं के लगाए दीन, हमरे पास तो पैसा नहीं है। हाँ हाँ भैया, काहे नहीं, काहे नहीं, भौजी लिए पैसा, अपन सामान लावे जौन कुछ चाही हुए और कन्या गिनी आवे, सबका खवाए पियाए दिए। ले भौजी पैसा, जौन जौन तुमका चाही हुए सारा सामान आपन लावा जाए, कन्या गिन लिया। कहाँ है, कैसे पूछ के भौजी के पैसा दियत है? हमहू से एको चक्कर पूछा, कैसे निकाल के पकड़ा गया? फ्री में आवत है का? हैं? तुम्हरे लड़का बच्चा नहीं है, तुम्हरे मेहरारू नहीं है, जब हुआ तब नहीं सबके ठेका ले है, यक्को पैसा नहीं दिए का है, जेका जहाँ से करे का है अपने कमाही से करे। अरे तुम यह कैसी बात करत यहाँ? भौजी के जो कन्या खवावे के मन है तो तुम पैसा कहाँ लइके बहकैती चल दिहू? भौजी के पैसा दिया तो बताई। यक्को पैसा केहू के न देबै, जब देखा तब इन्हीं के ऊपर खर्च करा, और तो केहू है नहीं तुम्हरे। बड़ा चला कन्या खवावे का है, अपने दम पे खवावे। का निका बिटिया के भा है, का भा है? जब रोगहिन तो कही है केहू का करे, जब से पैदा भया तब से पैसे चबात यह है। छोटका, काहे ताई इतना हमरे बिटिया के जबै हुआ तबै कहा करत हुआ? मानी थे हाँ, रोगही है, तो का करे, बहुमा वहके तो कौनो गलती है नहीं, इतने जगह दिखाए डाइन, नीक नहीं भय, अपने मन के वहम मिटावे के ताई सोचित है कन्या खवाई, कबो नहीं खवावा जाते, हो सकत माता रानी चाहिए हमारे बिटिया ठीक हो जाए, तो फिर ते हमा तुमका कौन हरज है? बड़कई जीजी तुमका खवावे का है कन्या खवावा, अपने दम पे खवावा, काहे ताई दूसरे मनई कमाही खवावा चाहत यहाँ? ले लिया पैसा और जा लावा जाए अपन जौन कुछ तुम्हरे हुए। ठीक है, कौनो बात नहीं, हम कहूँ से व्यवस्था कर लेबे। अच्छा तू परेशान ना हो, देखा हम कहूँ से व्यवस्था करी थी। हे महतारी, हे दुर्गा मैया, हमरे बिटिया के ठीक कर दिया महतारी। देखत यहाँ का का सुने के मिलत बिटिया के पीछे, इतने जगह इलाज करवाए डाइन, हमार बिटिया ठीक हो नहीं चाहते मैया, ठीक कर दो मैया। लिया बिटिया हो, जौन जौन तुम हमसे सामान कहे रही हुई, हमार सूजी है और सब सामान है, हमार रिफाइंड उफाइंड है, तुम्हरे ताई अब कौनो चीज की कमी नहीं है, प्रसाद उरसाद का सब कुछ हम लाई अहिन। अब तुमका खाली कन्या गिने का है, बने खवावे का है, ठीक है? हमें पूर भरोसा है माता रानी तुम्हारी इच्छा पूरी जरूर कई के करिहैं। हे मोर महतारी, तुम हमें सब सामान लाए के दे दिहु, हम तुम्हार जिंदगी भर ऋणी रहबे। वैसे भी तुम्हार बिटिया ही ऋणी तो हबे यही, लेकिन कि आज एक हमरे ऊपर तुम और एहसान कई दिहु, अपने नतिनियों को समझा, अपने नतिनियों का ठीक करे के बरे का काव काव नहीं करियो। अरे बिटिया, तुम्हरे न खुशी में हमारो खुशी है। जब से तुम बताई हो, हमार मन कहा थे हाँ कन्या खवावे के, तब से हम परेशान यही कि हाँ जब बिटिया के हमरे कौनो सामान नहीं जुहात है, तो हमहिन कहे न जाई, दे आई जाए कि अच्छा लिया नहीं तुमका बियर हुए, और हमहू चली। ठीक है अम्मा, जा तुम। माता रानी चाहिए तो हमार नातिन ठीक हो जाए, जौन देवरानी के सुने के परत, हमरे बिटिया के न सुने के परे। कहाँ बड़कई जीजी, तुम यह कहती याद दिखाए गयो? अरे हे बच्ची चंपा, तुम्हार बिटिया नंदनी कहाँ गई? उन्हीं का गिने आई यहीन। हमरे खिया कन्या खवाइत है तो पठाई दिहु, ठीक है? मुला बड़कई जीजी, नवराता तो होइ गवा, अब नवराता के बाद तुम कन्या खवावती है। हे बच्ची, खवाए दीता है, हमार मन बहुत कहत है कन्या खवाए के माता रानी के। और जौन है कि हमरे बिटिया के तुमसे का बताई बच्ची, सही सही न जनी कौन रोग होइ गा है, दूरे नहीं होते, वही सोचित है माता रानी कन्या खवाए दी, होइ सकत है वही से दूर होइ जाए। हमार बहुत इच्छा कहत है माता रानी हमरे बिटिया के ठीक कइ दिए, वही ताई और कई के सोचित है। ठीक है, ठीक है, माता रानी कृपा सबके ऊपर बहुत बरसत है, तुम्हरे ऊपर बरसे, तुम्हारो बिटिया ठीक होइ जाए, तुम्हारो दुख कट जाए। सुने तुम्हार देवरानी बहुत तानो दियत जबै हुआ तबै बिटिया का कि का जनी कत सक बिटिया पैदा करे हैं रोगही दोकही, यही तिना हमेशा कहा करत है। ठीक होइ जाए, माता रानी ठीक करे, माता रानी आशीर्वाद दिए। अच्छा बहिनी, चलिए बे और कन्या गिनई कहाई। अम्मा, हे अम्मा, हमार गाल बहुत तेज पिरात है। हे बिटिया, रोवा ना, रोवा ना। आज देखा कन्या बुलाए हैं सबका खवावे का, तुम्हार दीदी हरी आई है खाए बाबू, खाना खाना है, सब जनी के लिए बनाई त है। माता रानी चाहिए तुम्हार गाल वाल सब ठीक होइ जाए बिटिया। का जनी कहाँ से यह सब चीज के व्यवस्था कइ लिहिस। हम तो यक्को पैसा नहीं दिए दीना कलुआ के बाप का। अब का जनी कहाँ से यह सब सामान ले आइस। बड़ी चली यहाँ, यही तिना कन्या खवाई इनके बिटिया ठीक होइ जाए, रोगही दोकही यह जिंदगी भई के चली यहाँ। आज नहीं तो बिना फर्जी में खर्चा में खर्चा बढ़ावत ही। तुम चाहे जहाँ लुटाए फुकाए दिया, यही तिना में तोहार बिटिया ठीक ना होई, बड़ी चली यहाँ तुम। हाँ, नहीं तो चली यहाँ जो जिंदगी भर के रोगही दोखाही है, हमरे मनई कितनी कमाही लाग गई है के बीमारी के पीछे, तो तुम्हार बिटिया नहीं ठीक भई, अब ठीक हुई, तुम बड़ी चली यहाँ। ये जिंदगी भर यही तिना रही, यह के पीछे परेशान ना हुआ, हमार कहा माना। छोटका, हमार बिटिया है, हम के महतारी यही, और महतारी कह के चिंता रहबे करी, केहू और का रहे कि ना रहे। और हमका पूर्ण विश्वास है माता रानी हमरे बिटिया ठीक जरूर कई के करिहैं। चलो, चलो, वा तो हमहू देख लेब, तुम्हार बिटिया कत्ती ठीक हुअत है। जत्ते भारी भारी अस्पतालन में देखाए डावा गवा नहीं ठीक भए, चार ठी कन्या खवाए से तुम्हार बिटिया ठीक होइ जाए। हाँ, हमें माता रानी के ऊपर पूर्ण विश्वास है, हमार बिटिया ठीक जरूर कई के होइ जाए। हे माता रानी, जबै हुअत हमार छोटकी हमें ताना दिया करत है, जबै हुअत है। माता रानी, आपन चमत्कार देखाओ जरूर कई के हमरे बिटिया के ठीक करू मैया। हमें तो पूर्ण विश्वास है वैसो भी, लेकिन छोटकी के नहीं है। माता रानी, हमरे बिटिया के ठीक करा। का जनी कहाँ गई हमार रिया बिटिया, वो बैठती। हाँ मैया अमर करो सुहाग, सुहागन वर मांगे। अमर करो मेरी माथे की बिंदिया, अमर करो मेरी माथे की बिंदिया, मांगे भरूं भरपूर सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सुहाग, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे हाथ की चूड़िया, अमर करो मेरे हाथ का कंगना, खन खन खनके जरूर सुहागन वर मांगे। ओ मैया अमर करो सुहाग, सुहागन वर मांगे। अमर करो मेरे पाँवों का पैला, अमर करो मेरे पाँवों का बिछुआ, छन छन छनके जरूर सुहागन वर मांगे। हाँ मैया अमर करो सुहाग, सुहागन वर मांगे। अमर करो माँ मेरी गोदी का ललना, अमर करो मैया मेरी गोदी का ललना, अंगना में खेले जरूर सुहागन वर मांगे। यह इतनम ठीक होए इनके बिटिया, यह इतनम जौने चक्कर मा है, यह इतनम ठीक होए तो सब मनई कन्या खवावे। हे दुर्गे मैया, बहुत मनई हमें बहुत ताना दियत ही, महतारी आपन शक्ति देखावा मैया, हमरे बिटिया के ठीक करा मैया। हमसे जौन भी भूल चूक भय हुए सब माफ करा महतारी। जय दुर्गे मैया की, जय दुर्गे मैया की, जय दुर्गे मैया की। महतारी, हमरे बिटिया के ठीक करा मैया, हमरे बिटिया के ठीक करा। मम्मी, ए मम्मी, हमहू के एक पूड़ी और दइ दिया। अरे हमार रानी बिटिया एकदम ठीक होइ गई, माता रानी हमरे बिटिया के एकदम ठीक कइ दी। जय दुर्गे मैया की, जय दुर्गे मैया की। बिटिया बोला, जय दुर्गे मैया की। जय दुर्गे मैया की, जय दुर्गे मैया की। अरे, या तो गजबै क चमत्कार होइ गवा। आज तक तो हम इतना चमत्कारे कबो नहीं देखे अहीन। इतने दिन से दवाई दरमत करावत करावत सब मनई परेशान है हमरे घर मा, और कैसे ठीक होइ गया है, हम तो कबो सपने में नहीं सोचे रहिन है। हे देवी, हे जितनी बैठी हैं देवी, आप लोग आशीर्वाद दिए हैं हमें, जैसे हमार बिटिया ठीक होइ गई आज, ये इतना सदैव आपकी कृपा हमरे ऊपर बनी रहे। आप लोग भोजन करें। मम्मी, एक पूड़ी दे दिया। अरे बिटिया, माता रानी के प्रसाद एक नहीं ढेर खा, लेकिन कि पहिले खाए तो लिया, अबे तो खाए में नहीं केहू मिला लगा लगायो। अब सब केहू भाई खात जा, सब देवी जेती बैठी हैं, सब खाए भाई खाए। माता रानी हमार दुख हर लिही। माता रानी कृपा हमरे ऊपर बहुत बड़ी है, जौनी तिना हमरे ऊपर है, इतना सबके ऊपर रहे, सबके लड़कन बच्चन का महतारी ठीक ठीक राखें। बोलो दुर्गे मैया की जय हो। हाँ तो बहन जीजी लोग, आज तो देवी मैया हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान करी, बहुत बड़ा चमत्कार दिखाई आपन। जौनी दिना हमरे ऊपर चमत्कार दिखाई, यही दिना आपो लोग के साथ करें महतारी। सबके दुख हर लिए मैया, सबके जौन दुख है दूर करें। नहीं तो घरे के मनई, देवरान जेठान, आसी पड़ोसी सब बहुतै ताना दिया थी, ताना से छुटकारा मिले जौने। सच्चे मन से आप लोग देवी मैया के पूजा करें, जरूर माता रानी दुख हरिहैं। बाकी बहन जीजी लोग, नवराता तो खतम होइ गए, लेकिन हम बाद में कन्या खवाइन, माता रानी भूल चूक माफ करें। अच्छा तो हाँ बहन दीदी लोग, भाई बताइए जरूर वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई होए तो वीडियो को लाइक कर दिए, चैनल का सब्सक्राइब कर दिए, जौने दूसर वीडियो आप सबके पास जल्द से जल्द पहुँच सके।